हे मम्मी, हे भैया बियाह में चार चक्का मिली ना? अरे चुप रह तू, हल्ला करत हो, केउ जान जाए बिगाड़ दे। हे मम्मी, हउ देख कौन मनई आवत बा। चल तनी देखी। सन्यासी घर ये बा? हाँ। हम सरकार की तरफ से आए हई, फ्री में 5 लाख रुपया लोन मिलत हौ। हमहू के मिले? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? गरीबन के मिलत हौ, अमीर के ना है। हम बहुत गरीबे है। गरीब हो? रुको जरा, सबर करो। तोहरे खेत कितना हौ? खेत हमरे भैया रच्चौ नाई बा। जे एक आध दुई दाएं लोन वोन ले रहा तो वही के लोन ही मिलत हउए, एक्को दाएं लोन वोन लेत गहू? पाँच लोन लिया भैया, भाई एक्को ना भरान ह। तोहार आदमी का करत हन? हमार आदमी भैया पड़ोसी के यहाँ काम लाग बा, वहीं काम करत है, लेबराना 150 पावत है। अच्छा, मतलब दिहाड़ी करत हन। अच्छा, ई बात है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। कहो खरबन, बियाह ई वाला कैंसिल मारा, एन्ने के राजू खा गांड छोड़, बर्तन हइये ना है। आज चार चार पाँच पाँच दिन में लोन ले ले बैठा है, तू चार चक्का गाड़ी देत है। कैंसिल मारा बियाह।